ए निरहू भइया, निरहू भइया हो। हाँ सुखे भइया, बोलो। अरे भौजी, ई काहे परेशान बाटिउ आखिर? तू काहे रोइब गाइब लगाए हो भौजी? जब हमहू सथवा जाइत है तब काहे रोवत बाटिउ तू? दुखी ना हो भौजी बिल्कुल। अब जान लो निरहू भइया, यह रहे ई एक्कौ रुपया नाई कमात रहे, यहर वहर, यहर वहर घूमते टहरत रहे, और विदेश चला जाई, वहीं छगड़ी चरावे के नौकरी लाग गा है, तो अच्छा रुपया कमावा जाई भौजी। नाही सुखे भइया, ई बात ही नाही है। लागत हमरे बहुत डर। वह सुने नहीं कि चोरी वोरी करे पहिया हथवे काट लिए थिन। और इनका आदतिया है खराब, यहाँ धान गेहूँ बेच लिया है चुप्पे चुप्पे, वहाँ जो कहूँ छगड़ी उगड़ी के दूध वूध बेच लिया है तो होइ जाई बड़ा लफड़ा। भौजी, तू बिल्कुल टेंशन ना लियो, बिल्कुल टेंशन ना लियो भौजी, हम बाटी। भौजी, कहाँ गए निरहू भइया? भइया वही पूरब टोलवा गए बाटे, नहीं आए तब से घरे। कहन कि आओ कुछ खाइ लियो, कहते नहीं खाना उना नहीं खावे, बनाए के दइ दिए ना खाना। इहे हुए भौजी, चला चलावत यनकई आदत नाई छूटा हो, पूरब टोला पहुँच गए। ऐसन ना हुआ भौजी, यहाँ से जाए फिर वहाँ से इनके मन न लागे, भागी आवे। तो अरे जो ये चला आए भागी के ना, तो इन्हें कूटब हम करिए रे। इतना इतना हम भरती भाड़ा लगाए ना, 1 बीघा खेत गिरऊ धरे ना, तब वही लागे जाए हेलीकॉप्टर के दाम भा है, जानियो। अब आई जाए, आई जाए तो उनका जवन दशा करब कि नहीं का जनी है। अरे भौजी, हेलीकॉप्टर नाई, हवाई जहाज कहा जात है। हे भइया, हम का जानी, दुइनो आसमाना में मुड़त है। अब कवन पता कवन चीज का हुए। अरे सुखिया आइ गे, गरुआत है, लाओ जल्दी से खाना वाना निकालो, हमहू खाइ ली, दुइ कौर दइ दो, इहो खाइ ले बेचारा। देखा तो कर पिए तो आज कुल एक्के में चिपका जात है। अरे चलो भइया, कहूँ ढाबा वाबा खाइ लीन जाई, खाना वाना खाए के चक्कर में देर लागी जाई। कहो सरऊ भुलाइ गयो, इतना ढाबा वाबा खाए रहा, समोसा वैसे अलुइया भर के दइ दिया रहा, लागत रहा उल्टी होइ जाई। और खाना तो हो जी दिया रहा, इतना सार का कहीं ना नाई लेके जाई, बिरेंदर ढाबा कहि के रहा। अरे अब दुनिया के पैसा लेइ तो सारा आसी बासी जौनी मेर खियाइस कि तबीयत खराब होइ गए। ढाबा के खाना तुम्हें बड़ा नीक लागत है। चलो अच्छा खाना निकाल दिए, खाइ लियो। अरे हम जाइत है ददई, तू रोवत हियो हमरे गए, तू अतना हमें मोहात हियो, हम नाई जानत रहन ददई। रहे दो, नाई जाबे यार, तुमसे बढ़ के पैसा नाई है। नाही झिनकू बप्पा, हमरे लिए पैसा बहुत महत्वपूर्ण है। जाओ तू पैसा कमाओ, हम कैसो काट लेब घरे। हाँ। ठीक है, तू कहत हू चला तो जाब, लेकिन भाई देखो, हम पीठ पीछे कुछ सुनी ना कि केहू आवत है, केहू बैठत है, केहू बतुआत है, कुल भाई देखो सुनी ना, नहीं हमार जियरा लागी नहीं। अब यह झिनकू बप्पा तोहरे ऊपर दिया जरत है हमार, जैसे तू अपना छुछुआत हो ना, यहाँ वहाँ लुक लुकात हो, वैसे तू हमहू जानत हो। अरे चंपा, अरे काहे रोवत हियो? अरे सुखे भइया, का काहे तू जात हो, यही खातिर रोवत ही, और काहे रोवत ही? ये मेहरारू जात ही, घरे रहो तो नरक के रही हैं, बैठे बैठे करत गुरत हो, कमाते नहीं, हई नहीं, हऊ नहीं, फलाने कैस कमात है, धमाके कस कमात है। और जब जाए लागो तब वो देखावत ही, हम तो तुम्हें बहुत मोहाइत है, ना जाओ। अरे भइया, तुहूँ जैसन बत कही करत हो। अच्छा हे भौजी हे, अब रह जो तो सब ना जाओ, हम जाइत हबे, हमरे सब चौराहा पे यहाँ बस पकड़ लिया जाई 5 बजे, वो सार बहुत लेट लपियट आवत है शायद। हे बप्पा, हम भी आ जाना। सुन नहीं कहे तो इसका से वहाँ गिनी नगर बाजार जाई थे, नुक लिए चलो, चाट पकौड़ी खियाए लाई। वहाँ जाए के भाई विदेश, हवाई जहाज जाए के का लटक के जाबो का? बप्पा, तब रुपयवा दिया जाओ हमें, हम जानेन तू जात हो तब स्कूल में बस्ता धई के भाग के आयन है। कल्लू, चलो हम रुपया तुम्हें देब घरे, चलो। हाँ, जाए घरे रुपया ले ले। ससुर नहीं के वैसे कर्जा मांग के जुहा कैसे लेके जाइत बाटी। और सबसे बड़ी बात तो सारे तोसे पिंड छोड़ा, कमाई चाहे ना कमाई, तू का रोज कहूँ ना 10-20 रुपया देख पड़त रहा, झगड़ा लगाए रहत रहे। हे बड़के बप्पा, तो अब कहाँ झगड़वा लगाई, हमारा अकिलिया कुल कुलंद होई गए, अब रुपयो नहीं मिली। अच्छा है झिनकू मम्मी, अब होत ही देर, तू जाओ घरे, हमरे सबका देर होई और यही कुल में यहाँ जनते नाई बस वस कहूँ छूट जाई तो लौट के आवे पड़ी घरे। अरे ये हमारे झिनकू के बप्पा, कैसे हम अकेला ही रहबै रे ददई? अरे झिनकू बप्पा, हम तोहरे बिना नहीं रह पाई। नहीं, नहीं, वो तो हम जानी थी, तू हमरे बिना नहीं रह पेबू भाई। जब बनावत रहन तब खात रहू, सहितत माजत रहन, कुल करत रहन, अब तू हमरे बिना सही बात है, कैसे रह पेबू? ए जीजी, मने तू एकदम जियरा परनवा खोई देबो, बौराई जाबो, एतना तू पगलाई गइउ है। मने हमरे सब कहूँ चला गवा गा छोड़ि के तुहें। हई नाई जहाँ बैठा जाई जीजी, वैसे ही दिन पास होइ जाई। जानू काहे तू एतना अपन जियरा छोट किहे देतिउ? अरे ललका, यनकई काव, पुरबहिए कहूँ देखे होते पकड़ के डाँको पाको रोवत देउ तो छोड़ते नहीं रे ददई। कैसे छोड़ाए तब चलेन, हम कहा अच्छा चिंता ना कर, जल्दी आइब। यनकई रोवाई काव देखियो। एक बात बताई झिनकू क बप्पा, अब यही लागे तू निकरो, यही लागे निकरो जाओ। अब्बे हम गाँव में पता लगाइत है कि तोहरे गए के के उदास हैं, के के रोवत हैं। अरे भौजी, काव कहा, इनका आदत न सुधरा है न सुधरी। चलिहैं वहीं छगड़ी वगड़ी चरइहैं और गनि गनि के छगड़ी मिलत है। ठीक है, 3 साल में तीन गुना करे के रहत है। हाँ भैया, हमहू सुनेन है कि कहत वहाँ छगड़ी के 100 बच्चा मिलत है और 5 साल में ही आई 1000 बच्चा कई के दिए के रहत है। अरे बाप रे, एतना बच्चा पैदा कर पइहैं बप्पा? भसरे नहीं, पाले पोसे के रहत है एतना बढ़िया कि तूने बाढ़े है उन्हन कुल। अच्छा ठीक है भौजी, चलित है, पाए लागी भौजी, ललका भौजी पाए लागी। खुश रहो भैया, खुश रहो। अहे झिनकू बप्पा, और सुखे भैया तू तनी हवाई जहाजिया कस के पकड़े रहो, काहे से ऊपर उड़े खावे का ना। नहीं, नहीं, सही बात है, हे झिनकू बप्पा तू आ सुखे भैया तू हवाई जहाज के ही दरवाजा के ना खड़ा हुआ ना, बहरे मुड़ी उड़ी निकाले, हाथ वाथ ना निकाले, लिबिर लिबिर, खिड़की उड़की से ना झाँके वाँके, जाने हो तनी ठीक से पकड़े रहो, नहीं ऊपर उड़त हो जहाजिया, बड़ी डर लागत है कहूँ खसक वसक जाओ। अरे अच्छा भैया, नसीहत कुल दे भयू, अब जाए देबू कि यहीं खड़ा रही? हाँ ठीक है झिनकू बप्पा जाओ, और पहुँचते चिट्ठी लिख दिहो। अरे भौजी, अब चिट्ठी नाई, अब व्हाट्सएप का जमाना आइगा, वहीं से पहुँच के वीडियो कॉल कइ दिया जाई। अरे बप्पा, ई तो बहुत नीक बा, हमहू देखब विदेश कैसन है। बप्पा नमस्ते, सुखे काका।